भैया, कुछ खाने के लिए दे दो, 2 दिन से कुछ खाया नहीं। भैया, भैया, कुछ खाने के लिए दे दो, 2 दिन से कुछ खाया नहीं। अरे यार भैया, हाथ पैर तो तोहार सही बा, भीख काहे मांगत हा? अरे भैया, कुछ खाया नहीं, सही। अरे ला भाई। अरे, अरे, नहीं है। सही में कर ले कुछ ना। अरे, मेरी मजबूरी है, मेरे कोई नहीं। माता जी, कुछ दीजिए। क्या है? भैया, भैया, कुछ दे। अबे तो दे ना यार, कौन पैसा? अरे, चाहिए क्या है? ले, अच्छा, पी ले। तारी कितना गुजिया खिया यार, बार बार टूटे मांगते यहाँ से यार। ले। अब भैया, तार रोजी रोटी चलत रहा। साहब जी, साहब जी, कुछ खाने के लिए दे दीजिए। ठीक है, जाके पढ़ लिख लो, ठीक है? लो, जाके पढ़ लिख लो, ठीक?